नहीं करत। का करी ठंडी मइहाँ, अइसना जाड़ू लागा करत, ठंडी लागा करत, मन वन नहीं करत। गर्मी में तो तिनी मूड़ ऊड़ धोई लियो रोज, हर दूसरे तीसरे रोज तो सही रहत। ठंडी मइहाँ एक महीना होइ गई, अब बार धोआवे कइहाँ मने नहीं करत। कौनी तना, कौनी तना तो हम दुइ लोटिया डारि के नहाए लई थे बस। अरे तो बुढ़ंचा, अपने घर में गीजर लगवाई लियो, गीजर लगवाई लियो तो गरम गरम पानी से ना नहावा करे। काहे खातिर, काहे खातिर दुइ लोटिया खाली डाल लिया तू? 10 बाल्टी से नहावा करो गरम गरम। अब लोले लाल की नानी आओ, तुमहिन रहि गई रहा, तुमहिन बिना, तुमहिन बिना हमार घर सून लागत हौ। ई ना अक्किल आई कि कब सास के सेवा कर दिया, मूड़ बांध दिया, तेल लगाई दिया हाथन गोड़न मइहाँ कब्बो। ई अक्किल कहाँ सिखाइन होइहैं तुम्हरे मइया बापा? खाली ई अक्किल हमरे मोटकिन पतोहिया का है, मोटकिन। अउ तो सब बैठ बैठ खाली हलवाइन की नानी होरी खाए जनती, खाली खाए। हाँ बुढ़ंचा, तुमहिन तो सहूर सब सिखाए हो ना, तुमहिन सब सहूर सिखाउत हो जौन रोज धंधा करी था, हमरे मइया बापा नहीं सिखाइन। जब देखा जब हमरे मइया बापन पर ना जावा करा, जान लिया बुढ़ंचा। हाँ, मने घर से लेके हार बाहर, भैंसी गोरू, हरहा चउआ, गोबर कंडा करकट, ई सब बुढ़ंचवे तो सिखाइन हमका। पैदाइशी हमरे हियाँ ससुरे में तो भई है। अच्छा जाव अइसी, हमसे बाजे आई हियाँ हमरे लगे खड़ी होइके, जाव अइसी। कब्बो ना होई कि ला सास के सेवा कर दिए, तेल लोन लगाई दिए। हमार मोटकिन पतोहिया जुटत जब जुटत है, 15 रोज होई गई आज बार बांधे। मोटकी पतोहिया जबरियन, जबरियन हमार बार खोल के बांधत है, नहीं तुमका पंचन का खाली लड़ाओ लड़, लड़ाओ लड़। यहाँ लगाए रहतू सास से, कोनो मतलब नहीं ना। ला हमार बड़कई जिज्जी का बनाए के धरे आज, ला। गोबर पाथी के आन लागी भूख खाई लई पहिले तब काम करी। बड़की जिज्जी तो नौकर आए ना बना बना हमेशा दियावा करे। देवरानी आई कब्बा तो खाना बनाई लीन करा, हमेशा बड़की जिज्जी खाना बनाई दिए, बड़की जिज्जी का बनाए, कब्बा तो अक्किल आई ना होई कि अपने जेठानी का बनाए के खवाई दई। कुछ न कहा सासू अम्मा, हमरे हाथे का बनावा नीक लागत इनका सबन कइहाँ। त ई सब कहवा करती बड़की जिज्जी, हम तुम्हरे हिस्सा का काम कर लियाबे, बासन चौका गोबर करकट कंडा सब कर लियाबे, मुदा खाना तुमहिन बनाओ। त प्रेम से सब कहती त बनाई देई, त उमा कौन हमका कौनो दिक्कत ही नहीं ना, हमरे हिस्सा काम तो सब करिन लेती हैं। हाँ, हाँ, काहे नहीं कर लेती मोटका पतोहा, तुमहिन पोंछ धरतू, यही तो ई सब बिगाड़ी है नानी होरी। लगती नहीं कि देवरानी आई तुम्हरी, लगती कि जैसे तुम्हरी बहिनी आई तो खाना का बनाए जिज्जी, खाना का बनाए। अब बुढ़ंचा ओइमा तुम्हार काहे पेट पिरात है? हम बहिनी बहिनी बनी के चाहे रही, चाहे देवरानी जेठानी बनी के रही, तुम्हार काहे पेट पिराए? का करे का हमका? हमका घर का सारा काम हुआ मिला के चाहिए, चाहे बहिनी बनी के रहा, चाहे देवराना जेठाना बनी के रहा। करे ठाऊ, ई कौन रूपा है बनाए घूमत? ई चैन वैन, ई चश्मा समा काहे लगाए घूमत? अरे, कौन रूपा है करे ठा? अरे अम्मा, तुम ना समझियो, आजकल का ई फैशन है, फैशन। हमार बेटवा, हमार नाती कतना नीक लागत, सुंदर लागत है रे तोरे ऊपर, बहुत नीक फैशन है रे। लाकिट, लाकिट तो जैसे सोना फेल। ठीक है दादी, thank you, तुमका पसंद आवा ना, हमारी पूनमिया का बहुत पसंद आवा। हाँ, आज वही की कैसी गन है, यहाँ ऐसे चश्मा लगा के जौन है चेन पहन के तो माँ खुश होई जरा, खुश। अच्छा चल ठीक है, जब पैसा वैसा दीना रहा वहीं से जाना खरीदे के रे। हाँ दादी, वहीं से थोड़ा थोड़ा सामान खरीद रहे हैं वहीं से अपनी खातिर। अच्छा दादी, ई कहा है ना कि दुआरे ना चटकीला काकी होरी सब जनी गंजी लेती हैं, गंजी। हाँ, गंजी बिकाए आई तो हम कहन ला बताई दे जाए, जेका जेका लिए खोले लेती लवन कहिया गंजी वंजी। अरे हाँ रे कलुआ, ठीका बताए, गंजी, गंजी तो लिए का कही सासू अम्मा। ला रुपया पैया दे, ले लीन जाए तिलवा पूंजा, कहिया बाजार में जाए परी, ये देख के निकी निकी ले लीन जाए। तो चलो ठीक है, फिर जेका लिए खोले लिया, नहीं तो सब जनी लिए लेती, फिर खत्म हो गई है। ए रे कलुआ, जा रोक के रखो, जा कह दिया बे हमें अम्मा होरी औती हैं, लई था। ठीक है अम्मा, हम जाए तो फिर। ला सासू अम्मा, पैसा वैसा दियो। जा अच्छा तब लवा लिया जा, जौन जौन तब लवावा को पूंजा पांजा भर के किलो 2 किलो, हम पैसा लेके आई जाओ। चल रे छोटकी, चल तब लवाए ले चले। काय किलो तौली दे बहिनी होरी, बताओ फिर। गंजी तो तुम्हारी नीकी, गंजी में कौनो कमी नहीं ना। बताओ कै रुपया किलो है, सही सही भाव लगाओ। सही सही भाव लगाओ, गंजी बड़ी नीकी लाली लाली, सही सही भाव लगाओ तो लई लिया भाई। अरे सही सही का बहिनी, वत्ती दूर से खोपड़ी पहिया लाद के लइके चलिए ना है बहिनी, घर घर बेचित है, थोड़ा बहुत तो मेहनत बहिनी हमहू का निखारे का है। लई लियो बहिनी, 50 रुपया किलो है। 50 रुपया किलो मने गंजी को लाई, 50 रुपया किलो लियन कहुआ तो हम बाजार से न लाई, वहाँ 40 रुपया में, 30 रुपया में भरी पड़ी है, आ तुम आई हुआ 50 रुपया किलो गंजी बेचे। अरे बहिनी, बाजारे जइहे वत्ती दूरी लाद के लइके अइहे, हियाँ बैठे बैठे तुमका फ्री में यहाँ दे रहे ना है, हैं? थोड़ा बहुत हमारी मेहनत नहीं करे। अब बहिनी, 40 रुपया में बाजारों में नहीं, 50 रुपया किलो है, चाहे जहाँ पता लगाई लियो। अरे थोड़ा ठीक ठीक बहिनी दाम लगाओ तो लई लीन जाए फ्री, कुछ नहीं तो 1-1 किलो लई लिया भाई। नहीं बहिनी, यही से ज्यादा कम भाव ना कर पउबे बहिनी। अब फिर न लिया कोई चले दियो बहिनी, का बताई फिर। हाँ, न लिया तुम्हारी गंजी पंजी। जाओ, जाओ, गाँव भरे में बेचा जा, जाओ। अत्ती महंग गंजी बेचा तू, कौ लेना, कौ लेना तुमसे, जाओ, जाओ, तुम बेच के दिखाई दियो, जाओ। अरे बहिनी, न लिया तो न लिया, भड़का तू काहे बहिनी, हम जबरियन थोड़े तुमका देइत है। का कहा तू बड़कई जिज्जी, 50 रुपया किलो है तो फिर का करा जाए? गंजीवा तो नीकी है लाली लाली। अरे यही से कम बाजारों में नहीं रे, पता करें झिनको बप्पा परसों गवा रहा तो कही तरह पूछ के आए, रेट तो बताई थी 50 रुपया किलो है। बहिनी ना हुआ तो फिर हम पंचे ई पंचे तो लिया है ना, ला हमहिन पंचन का दइ दिया बहिनी। हाँ बहिनी, 50 रुपया किलो बहिनी, भाव पहिले बताए देइत है। जत्ती लियो का बहिनी बताओ, फिर तौल दई। अरे बहिनी, अब का पूंजा भर का तो बहिनी लियाबे करब, 2 किलो तौल दियो, का नहीं बड़काई जीजी? ई त हमार बेइज्जती होन जात, अत्ती महंग गंजी, मने हम का कहूँ से कम थोड़ा रहन पैसन में है, त हम नहीं ले रहन 50 रुपया किलो, ई पंचे चली 50 रुपया किलो गंजी लिए, इससे अच्छा का करी, हियाँ त हमार बेइज्जती हुए वाली सवाल है, पूरी गंजिन खरीद ले, तब इनका मोटका उनका बताई हम कि हम कत्ते पैसा वाली हन। या बहिनी गंजी वाली है, एक काम करो, सब गंजी हमका तौल दिया, हमका बहुत जरूरत है गंजिन का, पूंजे का है, हमारे घर मा हमारी बहिनी होरी हैं, वो पंचे पूंजी हैं, पूरी गंजी तौल दिया। का बहिनी, अब त तुम कहतू रही 50 रुपया किलो महंगी है, हम ना ले आबे, अब कहतू पूरी गंजी तौल दिया, मने कौनो बात समझ में आई नहीं ना। अरे जही कई तरह, जही कई तरह, लेकिन अब याद आ गया, हमार बहिनी वहाँ होरियाई रही, आ लिया बहुत जरूरी है, बाजार जाए टाइम नहीं, सब तौल दियो। लाई लिया बड़काई जीजी, कतनी किलो लिया गंजी? देखा मंझिलाई जीजी, गंजी तो लिया हम पंचे जाइत रहन, पहिले चटकिलिया कहिन कि 50 रुपया किलो गंजी बहुत महंगी। आ जैसे न हमका पंचन का सुनिन कि पंचे गंजी लिए जाती, जैसे न एक कहत है, ये कहत न का बैठी कि हमका दइ दिया पूरी गंजी, कहत हमका दइ दियो, मारे ईड़ी के। अब्बे तक इका महंगी लागत रही, अब इका नहीं महंगी लागत, मारे ईड़ी के कहत पूरी दइ दियो। मामन, जत्ती मर्जी हो जत्ती लिया, पैसा महूँ दे, तुमसे पैसा न कम थोड़ा रही है ना। तो बहिनी एक काम करो, 5 किलो गंजी है, पैसा लाओ, 5 किलो के 50 रुपया के हिसाब से दाम बहिनी, आ लड़ाई दंगा तुम पंचे बाद में करा करे आपस में, आ हमका चले दिया बहिनी, हमका तो मिली छुट्टी, हियाँ पूरी गंजी बिकाए गई। मने चटकिलियो, तुमका जब पहिले तुमका गंजी महंगी लगती रही, त अब कसा का लिए लागे? मने जानी बूझ के ईड़ी करतू है कि हम पंचे जौने खरीद ही ना पाई, हैं? खरीद ना पाई। देखा, देखा मंझिला, हमका भाषण सुनावे के ज्यादा जरूरत ही नहीं ना। पहिलेन से हम हियाँ बैठी हन, तुम्हें पंचन के ना आवे से पहिलेन से, आ पहिलेन से हम मोल भाव ताव करवाए रहन। त मने पहिले हमार हक, हमार जत्ती मर्जी हो जत्ती ले लिया, जब बची कुची त लियो, आ ना बची त बाजार से मंगायो। काहे बच्ची जान बूझ के ईड़ करते? अबे तो कहतू रहे महंगी, एक काम करो ना, 5 किलो है, तो 2 किलो तुम्हें, यहाँ ज्यादा फैमिली लंबी नहीं, 2 किलो तुम ले लियो, 3 किलो हम पंचे ले ले, होइगा? नहीं, नहीं, मने हमका सब चाहिए तो सब चाहिए। जैसे लागत इनसे कौनो पैसा न हम कम है ना, मटकाओ। अब ये हमसे प्रसाद पावे वाली है छोटकी। चल, चल, इके टंगरी पकड़ के इका पटका जाही है। अरे बड़कई जीजी, तुमका हाथ लगावे कौनो जरूरत नहीं मंझिले जीजी। ये तने भर के तो हम काफी नहीं का नक बैठी का सुधी आवे का। अरे बाप रे बाप, यहाँ गंजिन खातिर नत्ती तगड़ी लड़ाई। हे बहिनी होरी, तुम्हें सामने हाथ जोड़ी, लड़ाई फड़ाई बाद में करे बहिनी, हमका पंचे निपटा दियो, यहाँ पैसा वैसा ले ली तो तुम पंचे निपटा फौजदारी करो। धीरे से हम खसक लई, नहीं कहूँ ऐसा ना हुआ चटकिलिया के छोड़ावे में हमहूँ पाई जाई प्रसाद। ये छोटकी और मंझली, लड़े कौनो जरूरत नहीं। ले ले दिया का नक बैठी कहिया, ले ले जा, ले ले दे नक बैठी कहिया, मंगाई लीन जे झिनको के वापस 5-6 किलो गंजी। रह दे, रह दे, रह दे, बिना मतलब का लड़ाई ना कर। अरे बड़कई जीजी, तुम नहीं जानते, ये मारे ईड़ के इबित कर रही, मारे ईड़ के। अब्बे तो कहत रही बहुत महंगी, हम ना लियाबे। आ जैसन हम पंचन का देखिस ना सुनी दिलियत, जैसन मारे ईड़ के कही सब तौल दियो। बता चटकिला, बता, कै किलो गंजी लिया है? मने कै किलो लिया है? तुमका हम बताई अच्छे से, बता कै किलो लिया है तुम? मारे ईड़ के, मारे ईड़ के पूरी गंजी लिया है। कतनी लंबी फैमिली तुम्हें यहाँ है, बताओ तई। अरे दादा रे दादा, अच्छा छोड़ी दे, हम ना 1 किलो हम गंजी ना लियाबे, 1। हे पूनम एक अम्मा छड़ाई ली रे, पूनम एक अम्मा। हम काहे छड़ाई ले, जौनी तना लड़तू रही वही तना भुगता हम चली। अरे मंझले जीजी, मार के एक लात ससुरी के भसड़ी जाए बैठो, ले लिए गंजी जतना लिए खुए। अरे बाप रे बाप, मार तेजन से हमरे पेटे में लात मार दी सी। अरे चल बच्ची, आज मंझली छोड़ी ना नहीं था, चल, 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 चल। अरे बच्ची, तुम तो लइ लियो कम से कम हमारी गंजी, गंजी तो बिकानी नहीं, लड़ाई और ऊपर से होइ गया तुम्हारे पंचन के हियाँ। का जानी कौन गाँव है बच्ची, बड़ा बेढब गाँव, ऐसा गाँव तो हम पहली बार देखे ना। हाँ बच्ची, बच्ची, जौन गंजी तुमका लियो के लियो, नहीं हम चली बहिनी। धई रखा तुम गंजी वंजी, वही का दियो, वही ना का बैठी का, जौन तौलावत रही, हमहू जाए, वही के एक दुई ठई लगाई जाए। 1 रुपया का हमार फायदा नहीं हुआ भावा, अब हियाँ फालतू में टेम खराब होइगा बिना मतलब का।